अरे, कहाँ जंगलवा में सज धज के इतना जात हो? हाँ? गंदिया गए। गंदिया गली जंगलवा में जाए? अरे, कहाँ जंगलवा में सज धज के इतना जात हो? हाँ? रमदियालगंज। रमदियालगंज जंगलवा में जाए? जो रमदियालगंज जात हो, हमार गेमियो खेलत रहे, बंद करे पड़ा। रमदियालगंज में जात हो, रमदियालगंज में जात हो, बड़ा अच्छा सज धज के जात हो। कहूँ से मिले उले ना जात हो का? हाँ? ओ, बोलतू ना, बड़ा शर्मात हो, देखत हो। अरे वाह रे मैडम जी, इतना लटकउआ झटकउआ पहिन के कहाँ निकली हो तू? अरे बाप रे बाप, यही तोहार सोने का, इतना हीरा के लागत, कितने खरीदे रहू? कहो, कितने खरीदे रहू? बोला। 2 लाख के रहा। अरे भैया, 2 लाख के? अरे बाप रे बाप, 2 लाख के लेके जंगल में जात हो? वाह, देखा तेरे कसवा, 2 लाख, अरे मोरे मैया रे, 2 लाख लेके जात हैं जंगले में। एक काम करा मैडम जी, अब तो देखा हमार नीयत डोलत। अभी धीरे से ही 2 लाख वाला गहनवा दे दे और तुम्हें धीरे से बताइ दे पता, और ऐसे जौने कहीं आए रहो ना, वही कहीं धीरे से लौट जा, नहीं तो जंगलवा में जाबू ना, ऐसन खतरनाक नाक जानवर रहत है ना, तोहार तो देख के दशा तो जाना तू कैसन बनइहे। अब देबू ना है, हाँ? शर्मा जिन, देइ पड़े तोहें यार, आज तो फंस गया हो, अब तोहें देही पड़े ई 2 लाख के गहना, अगर ना देबू तो हम तब जान लो तब बहुत गड़बड़ा इंसान है, ई समझे रहो, देबू कि ना? हाँ, दे दे, अब धीरे से हमने उतार के, बाप रे बाप, 2 लाख, करीब 2 लाख के गहना। हाँ, निकाल जल्दी जल्दी, निकाल। अरे वाह मैडम, इतना पैसा ही पैसा हो गया। धीरे से दे दे, अरे पप्पा रे, बरवा कितना बढ़िया है। आहा, ले रे, पकड़, पकड़, जल्दी पकड़। पकड़, पकड़, क्या सीन है। लेकिन ये चीज जान लो मैडम जी, केहू का अगर बताइए, क्या सीन है। हमने चोर है, गलत इंसान ना है, जाने रो, खोल रे, खोल, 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 जल्दी हो, खोल, पहिनते गटैया में तो पहिन लिए की, बस पहिन लिए, जल्दी निकाल, जल्दी निकाल, अपने कहीं आ गई। मैडम बताइ देती, बताइए केहू के? बताओ जी, नहीं तोहर, तुमसे कंप्लेंट नहीं करूँ। नहीं तोहर हम जान लो, टोपिया ही, ले टोपिया ले, ले। वाह रे मैडम जी, यही हमने देखबई करी थे। वाह, ले, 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 ले। अब एक चीज बताई मैडम, यही पर्सिया, पर्सिया देखा। आई कनवा में। कनवा में के ले, ले, ले। ले, पर्सिया। एकदम बहुत मार है। धीरे से ले, ले, पर। ई मैडम तोरे काम के ना हो, जा धीरे से। अब धीरे से रास्ता बताई तुम्हें, तो ये रास्ता दिखा जानी कहूँ आऊ है ना, एहर निकल जा, एहर जंगले में हमनी की नहीं ने, हमने तो खाली गहनवा ले है, एहर जाबू तो और कुछ लुटाई जाए। जा आराम से निकल ले, जा, जा। चलो, हम निकल लेते। बस, बस। ये हम कौना जंगल में आज फंसे हुए हैं, हमारे गहनवा लूट ले हैं। यार राजा, 2 लाख के काम होइगे, 2-2.5 लाख के काम होइगे। अब धीरे से उतारा दम में, ये धीरे से उतारा दम में। पैसा ही पैसा हो गया। पकड़ा, एकदम काम होइगे साला, 2.5 लाख के गहना यार, मजा आ गया एकदम। आज बेच के एकदम खूब दारू दारू पी जाए, एकदम मजा आ गया। दही पर्सिया, चला अपना। हमें का दिया? हाँ? हम कुछ ना ले ली। कुछ ना ले है? नहीं। पैसा एमा के ले है तो कुछ? हम 1 रुपया ना अरे ले पाई। चेला लोग इतना में खुश रहत हैं। चला, चला, वहीं पिया के तुम दारू सारू जाना था, वहीं कुछ चेला है। चला, मस्त है, चला, चल जा, चला। तू हम लोग जाने सब कुछ बता दे दे। अच्छा, अच्छा, कुल मलिकाना हमार केहू बताई देबा? कहे है ना, देब तोहूँ देब, कुछ देब, 2.5 लाख के बताए, झूठ बताए से, वो 10-20 हजार के होए, चला, 10-5 हजार तोहूँ दे देबे ना, चला, चला। मजा आ गया, मजा आ गया, चला, मैडम। मैं तो रास्ते से जा रहा था, मैं तो भेलपुरी खा रहा था।